सारी जिंदगी इनके महतारी का बैठाए के खवाए, अब ये आए हैं लद के खात यहाँ। शर्म लिहाज नाहीं है कि चार चहल कइले। अकेले हमहिन करत रही, जूझी थी पूरा दिन जूझी, हैं? शर्म नाहीं है। दिन ब दिन बड़ी हुआ जात ही, उमिर के ख्याल ना। एक हम सब नान नान रहेन है, हमार महतारी बचपन से टहल करे सिखावत रही, चाहे जहाँ लइके जाए, कहें, "कइ लइहैं, कइ लइहैं ये, छोड़ दे जा तू सब।" हम सब बिटिया नाहीं रहेन है, कहो यही बिटिया ही। हमार महतारी का अपने घरे करत ही, यहू कै डरिहैं, इनका सबका सब आवत है, कुल सीखे यहाँ, कुल जानत ही, हैं? एक ये बिटिया आए हैं, केतना पावे, केतना खटिया तूरे, दिन भर खटिया परिन रहत ही, 24 घंटा। ए मामी, हमका ना सिर दर्द के दवाई दइ दा, हमरे सिर में बहुत दर्द होत है, बहुत मूड़ पिरात है हमार। सिर दर्द काहे के ना होए, हैं? रतिया दिना पहुड़िन रहत हू भीतरा में से बहरवो ना निकलतू, तनिक हवो बयार ना लागत, तो तोहार सिर दर्द ना होए, हमार होए? हैं? 24 घंटा पहुड़िन रहा चाहत हू, शरीर भारी होत जात है, न करा न धरा। एक ठो तोहार माई रही और एक तू आ गयो हा। कवन मेर बोलत या मामी, एतनी काहे पितकोपी अहा, हमसे एतनी काहे रिसियानी हा? कुछ दिन का तब आई, जैसे हमार कलसवा पूर होइहैं तैसे चली जाबे पढ़ लिख के, हैं? काहे के हमसे एतनी रिसियानी हा? हम कुछ कहबो तो नाय करी, जवन टहलिया अड़वा तू तवन कइ दी थी, जवन नाय कहा तू ओका नाय करी। तुका अपने बूते ना जाना चाही कुछ कि मामी मान ला सब्जी बनावत ही, तू बर्तन माज ला, झाड़ू पोछा कइला। जौने दिन छुट्टी है वह दिन तो कइला, जो घरा रहा करा तब तो कुछ करवावा करा। कौने घर में लइके अथइये तोहार माई, हमरे सब में तो बड़ी कमी काढ़ती रही। अब अपने बिटिवन का बिल्कुल ग्वाग बसंत बनाए दिया थी। मामी हो, जवन काम रहा करे, खुल के बताए देवा करा कि एका कइला, वोका कइला, वोका कइला। यह मेर मुँह बनाए ना टहरा करा, समझू? हमें बहुत बुरा लागत है। हम काव कही अपने माई बाप का, जवन लाइके ननियौरे में हमार नाव लिखाए दे, अच्छा खासा अपने घरे पढ़त रहेन। हियाँ ई भा कि मामी अकेला यहाँ, नानी चली गई परदेस, त चला कुछ दिन उनके साथे तू रहा मुँह बलार। हियाँ मुँह बलार के बजाय तू हमका काम वाली बनाए लिहा। तोरे साथे मांजी धोई, कपड़ा लत्ता धोआई, सबका टहल कराई थी। एक टहल का पिछड़ जाई तो तू हमरे साथे यह सौतेला व्यवहार करत हो। हमका तो मामी अभी लागत है कि मम्मी वाला बदलवा तू हमहिन से लेवत हो। हम काहे कोई के बदला लेबे? बदला लेइहे भगवान, हम ना। हम ई सोच के रिसियाए जाई थी, यह बात से हमरे पित्त को आप लाग जात है कि एक तोहार माई रही कि सोने के बिटिया रहा, वहू में कमी काढ़ दियती रही, और एक तू सब यहाँ ओनही माई के बिटिया हो। अपना केतना तेज तर्राक रही तोहार माई, हमरे सबके जीना हराम किए रही। और तोहरे सबका कैसे धमधूसर बनाए हैं। ए मामी, हम्मे सब समझ में आइगा है, तोहार जीव हमसे कचाइगा है। वही दरे अपने बिटिवा का पहुड़ावत हू, खावावत हू, सोआवत हू। हमें हर टहलिया ओढ़े रहत, हर कमवा करी थी, तब तोहार मुँह चढ़े रहत है। कौनो बात ही ना, ना, यह सलिया कौनो मेर पार होइ जाए हमार, अगली सलिया से अपने घरे जाए के पढ़बे, समझू? कौनो बात नाहीं ना, जाते ही अब मम्मी का अपने फोन कइ देई थी। बात तो सही आटे, हैं? कि हम अपने बिटिवा से तो ना टहलिया करावत ही, भैनवा का देखे जरी जात ही, सौतेला व्यवहार करत ही। आखिरकार हमें अपने बिटिवा के सुधारे ज्यादा फायदा रहे, हमार बिटिवा सुधरी रहे तो हमार बिटिवा जहाँ जाए उ सुखी रहे। हम दूसरे का औलाद का तो बहुत सुधारे के कोशिश करते, अपने का नाय करते। सही कहती है, जाई माफी मांग ली। और वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए।